पठाओ कि ना पठाओ। उ का है ना कि हमरे जौन है भौजी के भौजी फोन करे रही, बुलाए रही मिले खातिर, तो उन्हीं से मिले गए रहीन। अरे दुलहिन, तै महान झूठ बोले वाली कौन बात रहा है? कहि देतू, बता देतू तो हम का मिनहा कहि देई तुमका बच्चा। हम तो कहित यहीं बुला ले घरे अपने, आवे, दुइ चार रोज रहि जात जाए। बहुत नीक है सब जनी, एकदम बजारे मिली रही, देखेन ना है, जौन है। कतना नीक आदत स्वभाव उनके पंचन का है, तीनों जनी देवरान जेठान का है, नाही तो यहीं बुला लिहे होती। तो मिले गए रहा तो तुमका खुश हुआ, ठीक है, इतना दुखी हो तुम, हम तुमका कुछ कहित को थोड़ा है। सासू अम्मा, हमार एक चीज मदद कइ देतू। बहुत उम्मीद से वह भौजी हमसे मिली, हमें बहुत उम्मीद से हमसे कही हैं। उ कमवा हम कइ देइत उनके, जान लियो कि बहुत नीक रहत। जौन है सासू अम्मा हो, मदद उमहन तुम्हारो जरूरत परी हमका, मदद कइ देतू तो ठीक रहत। का भवा दुलहिन, सब ठीक तो है? बताओ, हम जरूर मदद करबै। का बात है? कौन मेर बताई सासू अम्मा, बहुत बतौता बहुत उ लागत है हमरे। हमरे भौजी और हमरी अम्मा जौन है, पठाए रही हुआ, भौजी गए रही नैहरवा अपने, तौन हुआ से उनके पंचन का चीज गहना मांग लाई हमें। ओ करी के जौन है, जानत हैं पंचन नैहरे नहीं जा सकती, नैहरे इनका सबका ज्यादा दिन नहीं रह सकती है, एको दुइ दिन रहा बहुत मुश्किल होइ जात है, तो वही का फायदा उठावती गई हमें, गई इनसे पंचन से चीज गहना कुल मांग लें। बहुत लंबी कहानी है सासू अम्मा, पाछे बतौबे, लेकिन इमहन हमार मदद करती। कौन मेर हम का करी कि अपने अम्मा से चीज गहना लायक उनका पंचन का दई देई। उनके सबके पास कुछ ज्यादा नहीं है सासू अम्मा, वह जौन है रहतन भौजी हमरे उठाए ले गई हैं। बहुत रोवत रही बेचारी, कुल का करी सासू अम्मा हो। ई का कहत ह दुलहिन? ई मेर तुम्हरे भौजी का, तुम्हरी अम्मा का तो नहीं करे का रहा है। मान ले तुम्हरे भौजी ई मेर करती, तो तुम्हरी अम्मा का मिनहा करे का रहा। बताओ, उनका सबका चीज गहना काहे उतरवाए लिहिन यहीं पर से? दादा हो दादा, तो इमहन का करी दुलहिन? बताओ, जौन कहा तौन हम करे तैयार हन। बेचारिन के मिल जाते तो ठीक है रहत। का करे के दुलहिन? सासू अम्मा, हम जाइत है अपने नैहरे, आ अपनी अम्मा से कहि द्याबै कि यह यह चीज हमका दियो, नहीं बूढ़ा हमरे रहे न द्या है अपने घरे जौन है। आ तुम फोनो कइ के अपन कर दिहो किंचा भय, हाँ, नहीं तो बोल दिहो तो ठीक रहे अपन, कि तो जौन हमें हमका मिल जाए लेके उबे फिर भौजी के बुलाए के दइ द्याबै सासू अम्मा। हाँ, हाँ, दुलहिन जाओ, जा तू यही लागे जाओ, लेकिन ई कामे में देरी न करो, नहीं पंचे कहूँ यहर वहर कौनो चीजिया कइ दिए। जाओ, जाओ न है, जाओ करो, हम फोन करबे, बताओ हमरे लगे तुम मिस कॉल करी आई, तो हम यहरियन से फोन करबे, चुप्पे से तुम मिस कॉल करी जब पहुँच जाए तो, आ फिर हम फोन कइ के तुमका हम बोलबे, ठीक है? ठीक है सासू अम्मा, तो हम यही लगते चली जाइत है ऐसे। अब कपड़ा लत्ता लेके कुछ न जाबे, ऐसे जाबे कि ऐसे हमका निकाल दिहिन है, घर से भगाई दिहिन है। थोड़े सासू अम्मा हो, माफ करे ई जगह, थोड़े उ न सोचो कि तुम्हार हम बेइज्जती करीत है, लेकिन ऐसे करा जी तब्बे हमका उ चीजिया मिले। अरे कौनो बात नहीं दुलहिन, जाओ तुम जाओ, जौन है, जौन करे के पड़े तौन करो, हाँ, नहीं तो हम फोन करबे, जाओ तुम जल्दी है, झट से जाओ। बताओ ले बहिनी, ये हमारे कनका महतारी भौजाई हैं। आ ई हमार पतोहिया तो बहुतै नीक है। एकर अदतिया ई हमार है, ये तना लालच वालच है ये नहीं। का जानी कसे किनके महतारी भौजाई के हमारे लालच आइ गवा है, नहीं तो। पहिले फोने नहीं करेन, का जानी का बात भई, गई कि नहीं गई, कुछ पता ही नहीं लागत है। का करी, हम फोन करी कि का करी? अब है रे छोटकी, कि का फोन का इंतजार करत हो, का होई गवा है? जब से बाजार से आए हो तब से देखित है तुमका, तुम फोन घड़ी घड़ी ताकत हो, आखिर बात का है? ए मझिलकई जिज्जी, अबहीं तुम चुप रहा, हम बतउबे तुमका बाजार हम का करे गए रहिन है, हाँ नहीं तो। लेकिन अबहीं चुपाई मारे रहा, नहीं तो बुढ़ियावा कुछ जान जी सुन ली ना, बाजार जाए के ना सुन ली तो जान लियो कि पता है तोहे कि फिर हम का करे उ हमरे साथे। तो चुपाई मारे रहो, काहे बार बार बाजार गए रही, बाजार गए रही करत हो? का कही छोटका? तुम बाजारे गए रही हो बहिनी? घसिया नहीं काटी रहे तुम? जौन है बाजारे जाए के रहा, यही के मारा घसिया के बहाना गए रही हो? अरे बहिनी, जानती है बूढ़ा क अदतिया, लेकिन तब तुम्हार जौन हवे आदत बड़ी खराब है, हाँ नहीं तो। अब बुढ़ियावा जानी जाए, भगावे लागी हियन, नैहरे निकाले लागी तुमका, हाँ नहीं तो। केतना दे तुमका पंचन के समझाएन बहिनी, बूढ़ा क आदत जानत हो, तो जतना कहे वतने कीन करो, का करे के फालतू काम ना करा करो, लेकिन तू पंचन मनतू नहीं बहिनी। ए बड़कई जिज्जी, अबहीं चुपाई मारे रहा, अब्बे देखियो थोड़ी देर बाद पता चली जाई कि हम बाजार काहे गए रहिन है, का करे गए रहिन है। मतलब से गए हैं, मतलब से बड़कई जिज्जी। हाँ, नहीं तो हम ऐसे चुप बैठे वाली ना आन, जौन है, आपन जौन हवे सामान तो लाइन के रहबे। कैसे सामान रे छोटकी? कौन सामान आए? सबके सबके बिना मतलब के बात कही आवत हैं। करे धरे कुछ नहीं रहत इनका पंचन का, बस घोघा बसंती नियस बैठी रही हैं, आ हम कुछ करबे तो वहाँ 52 ठो सवाल करे लगिहैं। अरे वह मझिलकई जिज्जी, जौन बताए ना तुमका, आर्डर दिहन है वही जौन भवन है, वही का हम फोन अगोरित है। अब भाई चुप रहत जाओ, जौन बूढ़ा जाने ना पावे कि हम बाजार गए रहिन। सासू अम्मा, हले अब की देखत हो, बोनस मिल गए, बोनस। हाँ, नाही तो अच्छा भवा जौन हमरे भौजी होरी करिन। हाँ, नाही तो। का का दिहिन है तुम्हारी महतारी, और बढ़ाए के दिहिन का? अरे नाही सासू अम्मा, भौजी होरिन से मांग के लइके आयन है। हाँ, नाही तो हम कहेन दियत जान है, यही घर बनवाइब, यही खेते में हिस्सा ले आबै। आ तुमहिन पंचन से सेवा पानी करवउबे, अच्छा लड़िकन का अपने यहीं ले अउबे। हमरे बूढ़ा कहिन है निकल जाओ हमरे घर से। खूब अच्छे के उनका सबका चूतिया बनायन है, अच्छे के करेन है, तब लाए लाए सब जनी दौड़ दौड़ दई दिहिन है आपन आपन। हाँ, नाही तो। देखत हमरे अम्मा जौन हमरे भौजी कतना खुश होती हैं दूसरे का चीज लाई के। हाँ, नाही तो रुक जाओ, अभी हम अपना लेके जाबे। हे अम्मा, अम्मा, हे अम्मा। अरे बिटिया, ई का भवा तुमका? अचानक से हियाँ काहे रोआवत हो? का होइगा बिटिया? अरे अम्मा, का बताई, हमरे बूढ़ा हमका निकाल दिहिन घर से। अब का करी अम्मा, हमरे कुछ समझन में नहीं आवत, भगाई दिहिन बूढ़ा हमरे। अरे दादा हो दादा, ये हियाँ कहाँ आई गई? इनके बूढ़ा काहे भगाई दिहिन? अभी का तमाशा हुए? हाँ, नाही तो। काहे भगाई दिहिन, बिटिया? का बात है? जौन है, काहे ये मेर करिन बूढ़ा तुम्हरे? आखिर गलती का होई गई हमसे पंचन से? देखो, बूढ़ा के फोन आवत है अम्मा, अब देखो हैंड फ्री करित है, देखे बा का का बोलती हैं, हम का करी अम्मा हो। हेलो, हेलो, का नानी, नैहरवा पहुँच गई? फोन करे तो फोन उठा लिया तू, है बोलतू काहे के नहीं हो? अवजिया तेज कर अपने फोन के, किंचा तुम्हरे माई से बतुआई तब। हाँ, हाँ, तेज है अवजिया सासू अम्मा। अम्मा हमरे सुनत है, बतुआई लियो। सुन लिया समधिन, अपने बिटिया का हाथे जौन है, जब पठावे को है अपने बिटिया का, तो झुमकी तीन तल्ला का है, और गटई का माला बड़ा वाला, और जौन है कमर करधन, हाथे में सोने का कंगन, और जौन है बाला, मांग टीका, और जौन है का कही जात हार गटई का, और झुमकी, झाला, कुल दई दिहा, तो अपने बिटिया का पठायो हियाँ, और जो ना दे पाए तो अपने बिटिया का वहीं राखे रहे, हमरे हियाँ पठावे कौनो जरूरत नहीं है। ई का कहत हा समधिन? अतना कुल तो दिहे रहिन है। अब ई कुल जौन हवे, कहाँ से आई गवा? दिए के होए तो पठाया, ना दिए के होए तो ना पठाया। हम फोन रखी तो हमें ज्यादा बहस करे के नहीं है। जौन हमें कहे के रहा तौन हम कह दिहन है, ठीक है? और तुम्हार बिटिया के गर्मी बहुत लागत, तो एक ठो कूलर दे दिहे आपन, है नाही तो एसी नहीं कही रहिन, कूलरे कही रहिन हवे। और ज्यादा कहे तो एसी ले लियाबे, बताए दीत है। नहीं आपन राखे रहा अपने बिटिया को, वहीं हिस्सा दे दिहो, घर द्वार बनवाए दिहो, अपन रहिहैं वहीं, समझे? हमरे हियाँ पठावे कौनो जरूरत नहीं, हम अपने बेटा फिर दूसर बियाह कराए दियाब, जहाँ बढ़िया दान दहेज मिली तहाँ। और हम रखी थे फोन, आगे हमें कुछ बात नहीं करे का है, इतना दई के तब्बे पठायो। अरे मोरी मैया, अब इतना कुल हम कहाँ से लाई दादा? अब का करी हमार मैया हो? अरे हमार दादा, एक लड़का हमार कमवैया, हम कहाँ से कुल करी इतना इंतजाम? अरे बहिनी, ई तो जौन हम पायन अपने नैहरवा, एकर बुढ़ियावा तो वही कुल गिनाइस है कि यह कुल दई दियो। कहूँ बूढ़ा जौन हमार चिजिया उठाए के ना दई दिए इनका। अब का करी दादा? हाँ, नाही तो गइन कौनी मेर झूठ बोल के ओकर के अपने भौजी और महतारी से लइके आइन, कहूँ यस ना हुए। लौ ले जाई जल्दी से आपन चिजिया उठाए बक्सा में रख दी। हे सासू अम्मा, ले जाई बैगवा जौन है, धई दी जाए अलमरिया में, ताला लगाई दी जाए के, तो आई तो है बच्ची ते पानी वानी ले आई तहले के। ए दुलहिन, रुका, रुका तो, अलमारी में ना रखे जाओ। जौन इनके बूढ़ा मांगी है, उ कुल चीजें तो तुम्हारे लगे है, ये है। दे दियो उठाई के बैगवा हमरे बिटिया के दे दियो तो, आ कूलरवा दे दियो, दे दियो तो, तुम दूसरे जौन हवे कर लिहो। बच्ची हो, तुमका तो कोनो कमी है नहीं, दे दियो जौन है, दे दियो, हमरे बिटिया के जिंदगी रियागा हुई जाई। ई का कहत है सासू अम्मा? ई तो हम अपने नैहरे से लइके आयन है। हाँ, नाही तो अपने भौजी और महतारी से ओकर के लइके आयन है। जौन है, ई का हम कैसे दई देई? यहाँ हमरे बिटिया जिंदगी दांव पे लाग है, तुमका जौन है चीज गहना का परी है, हैं? चुपाई मार के बैग पकड़ा दिया, नहीं तो यहाँ से अब की सही में तुमका खदेड़ दिया तुम्हारे छह लड़िकन के साथ हम। है नाही तो जतना कही वतना करो, बताए दीत है। हमहू जानी तो तुम्हारे नैहरे तुम्हारे बसर वसर होए नहीं। तीन तीन भौजी सामानवा दे दीन है ना, अब तो औरा ना रखी है, औरा। जब तुम पहुँच गए हुआँ से, तुम उस खदेरी जाबू, कहूँ का ना रही जाबू। उ तो कहावत सुने न हो, धोबू ना कि धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के, तो वह हाल तुम्हरा होइ जाई। अच्छा अच्छा लड़िका लइके कहूँ तुम जायू नाहीं सकत हो, यह बताइ दीत है। या तो चुपाई मारि के ई बैग झट से हमरे बिटिया के पकड़ाओ, ओका पानी दाना ना पूछो, ओका बैग पकड़ाओ, लइके जाए अपने घरे, समझो? हमार बिटिया तक का राज रानी के नाईं रहत रही है अपने ससुरे मा, ओकर बुढ़ियावा बहुत नीक, लेकिन का जनी के दिमाग ओकर भर दिहिस है। लेकिन दियो हमरे बिटिया के, दियो का झट से बैगवा दियो, नहीं जान ली फिर तुरंते तुहूँ निकरो, लइ जाओ अपनी सोना चांदी, लेकिन हियाँ रहे न दियाबे, बताए दीत है। ठीक है सासू अम्मा, दइ दीत है, लइ जाए तुम्हार बिटिया, लइ जाए। का करबे हम, जब हम रहन का ना पउबे हियाँ तो। हाँ, हाँ, ले बच्ची, हाँ, ले, लइ जाओ जौन है, लइ जाओ बच्ची। हे अम्मा, हमका पता रहा कि तुम हमार बतिया तुरंते मान लिया हो, नहीं तो हमका जिंदगी न बर्बाद हुए दिया हो तुम, हमार जिंदगी बर्बाद हुए से बचाए लिया हो। बहुत नीक करे अम्मा, जौन है तुरंते हमका देवाई दियो कुल चीजिया, जौन है। अरे बिटिया, तुम हमारी इकलौती बिटिया हो, हैं? तुमका जौन हम तकलीफ में कैसे देख सकित है? हम अपना तकलीफ में रहि आबे, लेकिन तुमका हम तकलीफ में ना देख पउबे बिटिया हो। ना हो बिटिया, रुको, अपन एक आध रोज रुको, अब खाए पी के आराम से जायो, जौन है। हाँ, नहीं तो अतने दिन बाद आए हो, ऐसे चली जाए तब नहीं ठीक है बिटिया। नाही अम्मा, रुकबै ना, जौन है चली जाबे का है ना, जौन है जल्दी चली जाए, ठीक रहे, नहीं तो जानत हो कि बूढ़ा का हमरे तनके घरी में रिसही पड़ जात है। वैसे मानत मोहत बहुत है, लेकिन उनके मूड के बात रहत है अम्मा। हाँ, नहीं तो चलो ठीक है बिटिया, जाओ अपन अब खुशी खुशी मन है जाओ, कहिया बूढ़ा से पूछ के जौन है चली आयो अपन, तब रहियो दुइ चार रोज, ठीक है? हाँ ठीक है अम्मा, चलित है अब जौन है सामान वाली हो जाए, चलित है बाय। अतने उससे मांग के लइका आयन, एक्को दिन देही पर न डारे के पायन। हाँ, नहीं तो जैसे हम लइका आयन, तस हमरे हाथ से चलो गवा। देखत ह बहिनी का भवा हमरे साथे। हाँ, नहीं तो भौजी होरी हमरी जाने पइहैं, तो उल्टा हमहिन पे हँसिहैं। कहिहैं जस हमसे पंचस तुम लइके गए रहे, वैसे तुम्हरे साथे भवा, चला गवा तुम्हरे साथे वैसे। बुढ़ियावा तो जुरते हमका निकारे के धमकी दिए लागत। का करी बहिनी, जानित ह तीन तीन भौजइये हमरी हमें, अम्मा के हमरी थोरे डेराती हमें बस खाली। और अब तीनों मिली डेराती को नहीं, बड़कई भौजी किंचा डेराती हैं, और छोटकई मझिलकई भौजी तो बिल्कुल नहीं डेराती। हाँ, नहीं तो। ए दुलहिन, सुना तो, दुलहिन, सुना यहाँ हरियन सुना। का बा सासू अम्मा, अब का बचा है? चला, वो दुखी ना हुआ का भाई, हाँ, नहीं तो कहाँ तुम अपन पैसा लगाए के का करे रही है? तुम तो वैसे जौन हवे लइके आए रही है। अब का हमरे बिटिया के जिंदगी के बात रहा बहिनी, तो का करी तो जौन हवे ना देवाई देई तो। चलो, अच्छे टाइम पे लाई आए रहे, कम से कम हमार बिटिया पहिने ओढ़े, उनका बूढ़ा निकरी हो खरी है तो ना, आ तुम अपने घरे सुख से रही हो। और थोड़े दिन बीत जाए दियो अपन, तब जाए फिर जाए अपन कोनो नाटक कइके लाई आए अपन, ठीक है, पहिने ओढ़े खातिर। तुम्हरे भौजी होरी तो और बनवाए हुई हैं। अरे सासू अम्मा, हरदम्मा हरदम्मा को ना हमका दइ दे कुल चीजिया। हाँ, नहीं तो एकदम मिला रहा, लेकिन अच्छा जाए दियो, अब जैसा हम लइके आए रहे, तैसे हमरे हाथे से चलो गवा। चलो, अच्छा, ओका कुल हटाओ, चलो, जौन हवे कुछ बनाओ ना, चलो, भूख लागे, खाई वाई चले। हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, बच्ची, करवाई थे सासू अम्मा से बात, रुकी जाओ, रहि जाओ, करवाए रही, पहुँच गए, पहुँच गए। हेलो सासू अम्मा, बच्ची का फोन आ लियो, बतुआ लियो तो लो, अब जे तेज कहि देई, रुकी जाओ। हाँ बिटिया, कहा हाल चाल? सब ठीक है? ए अम्मा, का बताई, कुछ ठीक हो नहीं है। अरे हमार अम्मा हो, हम तो एकदम बर्बाद होइ गए ना। का होइगा बिटिया? ई का कहत हो? का बात होइ गए है? हे अम्मा, जौन चीज गहना हम तुमसे पंचे से लइके आए रहे, हमरी नंदी आए रही हैं, बूढ़ा उठाए के उनका दे दीन, उनका बूढ़ा के मांगे रहे वतना कुल चीज गहना के। हे अम्मा, जौन जत्ता हम लइके आन, वतना उनका बूढ़ा मांगे रही हमें। कहे, "नाहीं, अपन बिटिया अपने लगे रख।" बूढ़ा हमार वैसे बैगवा अपने बिटिया के दे दीन, कुलरवा उठाए के हमार दे दीन अम्मा हो। चलो, बहुत नीक भवा। हाँ, नाही तो जौन हमरे पंचे से लइके गए जस, वैसे चला गा। चला, हमार काम तो होइगा। ला, और बात कही पूरी सुन ले निके। ई का कहत ह बिटिया? ई कैसे जौन हवे कि जतना तुम लइके गए रहे, वतना ही वे मांगिन बूढ़ा उनके, तुम्हरी नंद के। और तुम्हरे बूढ़ा के हिम्मतिया कैसे होई गई तुम्हारी चीज गहना दिए का? बनवाए के दिहे होती, हाँ, नाही तो। ए अम्मा, जैसे तुम भौजी उनका धमकी दिया था कि चाहे भाग जाओ नैहरे, अपने पठे दिया तोरे नैहरे, वैसे बूढ़ा हमारे धमकी दे दी ना। का करी अम्मा हो, वहाँ आए तो जनता है भौजी होरी ना रह देती, अहिया बूढ़ा ना रह देती तो कहाँ जाए छे छे ठो लड़का लइके। ऐसे कैसे बूढ़ा तुमका घर से निकाल दिया है? हैं? बियाह के गई हो, कोनो भागी के गई हो उनके बेटवा के साथ ही? इतनी हिम्मत तुम्हरे बूढ़ा के? बात कराओ हमार किंचा बुन से, करी तो बात तो बताई उनका वही लागे हम। जतने नहीं बोली तो बिटिया के साथे करिहो, वैसे तो तुम्हरे बिटिया के साथे होई। जौन करे तौन भर्यो। अब तुम्हारी बिटिया भरी रही है, भरपाई कइ रही हवे। हैं, नाहीं तो। अम्मा, बूढ़ा से ना कुछ कही बतवाए, अम्मा हो का करी? जाए दियो, जौन लइके आए रहे, चला गवा वैसे जैसे लइके आए रहिन है। रह दियो अम्मा, कुछ ना कहियो। चलो ठीक है बिटिया, फोन रख, बताइत है बाद में तुम्हरे बूढ़ा का, अबहीं तो हम कुछ नहीं बोले रहिन है, लेकिन रुकी जा, थोड़ा समय सही हुए दे तो बताई बूढ़ा का। देख तोरे भइवन से बात करित है हम, फिर बताइत है तुम्हरे बूढ़ा का कि जौन है ऐसे निकाल दिया है, जौन है। का भय रे छोटकी, का भय, केके फोन रहा है? बुढ़िया एतना तेज चिल्लात रही कि केरे परी सी परी रही है, का होइ गवा? अरे मझिलकई जिज्जी, तुम कहाँ पिछड़ी गए रहे? किंचा आए होते पहिले तो तुमहू अपने काने सुन लिहे होतू। जैसन करनी वैसन भरनी, वह कहावत आज सही होइ गई। हमसे पंचन से जौन हम बच्ची लइके गई कुल चीज गहना बटोरी के धोखा से, वैसे उनके नंदी आई अपन उनसे बटोरी लइ गई सगरी चीज गहना कूलर कुल उनके नंद लिहे गई, उठाए लइ गई। अब वह रोए रोए फोन कइके अपनी माई से बतावत रही हैं। उनके माई जौन हवे रिसही परत रही उनके बूढ़ा के ऊपर। उनके बूढ़ो धमकी दिया था वह कि तुमका घर से निकाल द्याबै, छच्छा लड़कन लइके जाइयो, अपन रहियो जाइके जहाँ मन कही तहाँ। जौन अपने सबके बूढ़ा धमकी दीन करत हैं, वह भवा है मझिलकई जिज्जी। लेकिन किंचा अपने काने सुने होतू तो और मजा आवत, का है ना, वे रोआवत रही तो हमका मजा आवत रहा है। लियाओ, हम तो ई कुल जगह ही पिछड़ी न जाइत है, हाँ, नाहीं तो। आ तुम बलइबो नहीं भई, किंचा फोन कइ दिहे होतू बच्ची, चली आइत, जौन हवे न बलावे होतू तो किंचा मिस कॉले मार देतू, नहीं मैसेज लिख देतू एक ठू कि मझिलकई जिज्जी आओ, बढ़िया सीन देखो, वही पिक्चर के चल रही है बढ़िया अच्छे से, लेकिन तुम पिछड़ी गयो बलवही मा। जाओ दादा, अच्छा सीन रहा, हमहू सुन लीत किंचा भई। का नानी होरी, हियाँ जना तमाशा चलत है, आय? हियाँ हमरे बिटिया के साथे एतना बड़ा ऊ होइ गए है, आ तुमका सबका खेलवार लागत है, हैं? तुमका सबका खेलवार लागत है। चुपाई मार के निकल जा, नहीं बतउबा तुमका पंचन का, यहाँ जाने रहे हो। आ उनका हिम्मत देखो, पहुँच गई जाए, उनका ई कैसे पता चला कि एतना एतना चीज खाली हमार बिटिया लइके गए है? उनके बूढ़ा ओतना चीज मांगी, जेतना हमार बिटिया हियाँ से लइके गए रही है। ई कैसा को होइ सकत है? अरे बूढ़ा नंद भौजाई यहाँ के जाने, परसिंद एक्कै मेर मिलत हुए, तो मांग लिहिन आपन, वहन कौन बड़ी बात है, है नाहीं तो। चली बहिनी, फोन कइके पता कइ ली, फिर पूछी कब लइहें, मिलिहें कब कहाँ, ओके बदिया जाई आपन लइ आई जाए। बूढ़ा सोचा करे कि कैसे पता चलि गा। एकर तो पता हम लगउबे करब कि आखिर जौन है इनका पता कैसे चला कि हमार बिटिया यतनै चीज गहना हियाँ से लइके गए हैं। अब पहुँची नहीं उधर, उधर वह पहुँच गई और उनके बूढ़ा उतने चीज गहना मांगी जितना हमार बिटिया से लइके गए रही।